जैसे चुए महुआ रानी चुए मोर जवानी, जैसे चुए महुआ रानी चुए मोर जवानी, चुए मोर जवानी रानी चुए मोर जवानी। हाय रे गरमिया छोड़ाई देला पानी, हाय रे गरमिया छोड़ाई देला। हाँ यार, गाय तो लेत है। गाय ना लीत। मंगरो के भैंस ले रहे, मर गए, बताओ तो। मर गए? और का, तब से गाय लेब बंद कर दिए। अच्छा, वैसे कहाँ जाता? जात रहे वहीं बगिया घूमे यार। तोरा हियाँ बिल वाले आए बिजली के। बिजली के बिल वाले आए हैं? और का, तू हियाँ घूमत आ गावत कहीं। जाते अपने भैया के बतावे। जा जल्दी। ठीक है। अरे, ए, ए, उतर। चल उतर। उतर ना, मारब भाई अंडा, मुँह में दो भाई। उतर। हम ना उतरबे। उतर जा ना, मारब चट्ठा भाई, कैसे पूछ चढ़े रे? का पूछे का, आम तोड़े खातिर चढ़े और कितना? अरे पेड़ हमारा तो बाप के, उतर। पेड़ तही। उतर, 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 उतर। ऐसे ना थे, हम आए बगिया रखाओ जो ना, आम तोड़ता है। उतर जल्दी। यहाँ कैसे पूछ के चढ़े, हाँ? कैसे पूछ के चढ़े? अपने खातिर पेड़ लगाई, तोरे खातिर, हाँ? करे? ऐसन मार मारब ना, अपने घर दुआर भूल जाबे तू। ये तो नहीं। का कहे? ऐसन मार मारब, अपने माई बाप का भूल जाबे। ये डंडो हेरा तो बताई। मारब, अपने गदेला उदेला सब का भूल जाबे तू। तू ये घोड़ी मार जा पड़ा भाई, अभी जो आमो तो यहाँ ऊपर से कानून करे यहाँ। अंडा चला जाए ना, महतारी बाप भुलाओ भाई, हरामखोर नहीं तो। के का हरकाया भाई? अब वो लंडो जो भागे जाता है यार। का भवा? आम चढ़ के तोड़त रहन जो ना डांटे कहा था, उ मार मारो महतारी बाप भुलाई जाबे, घर दुआर भुलाई जाबे। आवा ससुर महतारी बाप भुलवाए, मारा सारे एक चप्पल में लहू फेंके लगबा। ससुर आम तोड़ के आया, इन्हें महतारी बाप भुलवावे। बतावा ले, ए रकम बतावा, आमो तोड़े आँखी नहीं बोल रहे। अरे आँखी नहीं देखा, बता देते ही। दिखाओ। भैया हो, हाँ? उ का कहती हो का बिजली के बिल वाले आए हैं। बिजली बिल वाले आए हैं? हाँ। कितना खातिर? चलो देखी। चलो देखा। अरे बुलाओ जल्दी, कहाँ गए हैं? का बाटे चिल्लात इतनी देरी से? ये घर के मनई कैसे हैं यार, अकड़ के बोल रहे हैं। का बा चिल्लाता? बैठा को बैठा, ठीक है कि नहीं? अबे माँ भैया बाटे नहीं। ये लोग कैसे बोलते हैं यार, बोलने का ढंग नहीं है। नहीं, नहीं भैया। हाँ? बहुत पैसा लागे हमका लगता, तब इतनी देरी आके बैठा बा। एक लौंडा हमका बताइस ना, हाँ। कहे तोरे घरे बिजली बिल वाले आए हैं, जल्दी चला। यार, हमारा पेट गुड़गुड़ाता है, ऐंठत है यार। देखे नहीं पहुंचत हूँ, हाथ में आ रहा तो बहुत बेइज्जती हो जाए ओकर सामने। चुप रहते, आंट बांट ऐसे बोला से जो है, समझ में नहीं आओ तोरे। चला बिजली बिल जमा करे के, जल्दी चला। चलो। किधर जा निपटे आवा तू ना? नाही, चला दे, पहले देखी तो। चला फिर। भैया हो। हाँ। बहुत तेज ऐंठत बाप, रहाइश ना बाप। जब कहे हुआ जा निपट गया, नहीं गया, जा जल्दी लौट के आवा। अरे रहाइश ना हो, बस डब्बा हेरी बस। जा। गांड फटी है, पैसा सुनते माने इनके कैसन जाए बिल वाले के सामने। जा, गांड फटी है, तोहार निकरा। भैया हो। हाँ। लैट्रिनिया चाबिये देता, बहुत जोर लग गया है यार। ओहो, आजा बाबा, मर गयन खेत में हगत हगत, तू लैट्रिन कहे रहता है। जा आराम से खेत में हग के आवा। लैट्रिन ताला बंद है, खुले उले ना निकल ले पतली गली से। चड्ढी में हो जाए तो। चड्ढी में हो जाए तो। भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहाँ रहे यार, इतनी देर से बैठा रहे? अरे भैया, घरे भाई बगियों अपन भैया के बुलावे। हाँ, बैठा है। अरे राम हो, का बा साहब, कैसे आया? अरे बिल तुम्हारा ढेर बकाया है ना। हमार बिल ढेर बकाया बा? और का, 8 महीने से भरे नहीं हो। कितना हो गया बा भैया? ये सब जोड़ जाड़ के 1,05,000 रुपया होइ गया बा। अरे बापाई हो, 1,05,000। भैया, हमारे घर कुछ चलतो ना बा, जौन इतना पैसवा आइ गया भाई। ये मीटरवा तो आज ना बतौते आया, हम का करी हम अब? अरे भैया, हमका लागत है मीटर दूसरे खियाँ के लाग गया मेरे खियाँ। का तोहार नाम बतावत आए? हमार नाम ना बतावत है, 1,05,000 8 महीने में कैसे आए भैया ई? हाँ यार, राकेश के नाम से है। हे भगवान, तू लूट लेबा का? न पंखा चलाए, न टीवी चलाए, खाली एक टुल्लू चलाए बस। हे भगवान। भाई, बिल आया, बिल तो जमा करे के परबे करे। बिला पूरा जमा करे के पड़े भैया फिर? हाँ, छूट वूट तबे नहीं आए बा कुछ। अरे, कुछ गुंजाइश लगा ले साहेब। अब छूटे नहीं है, हमें का गुंजाइश करे? अरे मालिक, गोड़ धइली तो कुछ कम कर दे भैया। भैया, हमें जमा करे के पड़त ना। अरे जमा करे के पड़त, ठीक है, कितना जमा कर दी तब हो? अब चला, 5,000 कम कर दे, 1 लाख तो दे दे। 5000 कम कर दी, 1 लाख। हाँ। भैया कुछ और गुंजाइश कइ ला, तो गोड़ धइली बाबू साहेब। अरे यार, कहाँ गुंजाइश होए? भैया तो गोड़वा मीन देब भैया, कुछ और कम कर दे। अपने जेबिया से हम भरब थोड़े। ये ठिकात नहीं, बाजार तेल लेके आवा। भैया देखा, सीधी बात यार, तेल तो ना लगाओ, चाहे पैसा कम करबा चाहे ना कम करबा, बता देते सीधी बात, ना लगाओ। लेके आओ, 1 लाख 5000 लेके आओ, जल्दी जा। का भैया, गोड़वा मीजे तब 5000 और ले लेबे? हाँ भाई, जमा करना है, जाके लेके आओ ना, आगे भी जाना है। अच्छा ठीक है, हमारे जौन बा हम तो जमा कर देते ही, बाकी बाद में जमा कर देबे। ले साहब, 20 रुपये बा, एक जमा कर ला, रसीद ये काट दिया, फिर हम बाद में जमा करे जौन बची रहे। 20 रुपया? हाँ, 20 रुपये बा, जमा कर ला। 5000 में 20 रुपया? अब भैया 20 जमा कर ला, जौन बचत ये हम जमा दे दिए अब ना। नहीं, इतना जमा नहीं होगा ये। क्यों नहीं जमा होगा? नहीं। बाबू साहब, गरीब आदमी दिए जमा ले, भैया का धई लिया। यार, ये 20 रुपया दे के नौटंकी कर रहे हो तुम? भैया, अबकी नौटंकी न करब, हम ऑर्केस्ट्रा करब, हमार लाग रसिया नचाओ, जान ल्या। यार, कैसे? तुम्हारा भाई कहाँ गया? उसको बुलाओ। भैया, हमारे आगे कहाँ? यार, कितना खाता है? 5 घंटा हो गया गए उसको। भैया, वो 10-15 रोटी इकट्ठे खाते हैं, रुका, फोन लगाओ तो देखी कहाँ बाटे। लगा के बुलाओ। हेलो, हेलो, भैया, पैसवा कहाँ बा? पैसवा? हाँ। पैसवा तो यार वही जौन है टरंकिया में ना। हाँ। टरंकिया में एक छोट के पेटी है। हाँ। पेटी है, पेटिया में छोट के बक्सी है। पेटिया में छोट के बक्सी है? हाँ, बक्सी है। ओमा एक ही जौन है बड़क डब्बा है। हाँ, हाँ। बड़क डब्बा है, बड़क डब्बा में ना, ओमा चाबी है। ओमा चाबी है डब्बा में? हाँ, चाबी है। ओकरे बाद जौन है ना, हाँ। अटैची खोलबे ना, हाँ, हाँ। जैसे अटैची खोलबे, वैसे तोका एक ही मिले टिफिन। हाँ। वही टिफिनिया में पैसो बा। कहो, टिफिनिया में पैसा रखे यार तू? हाँ। कै रुपये बा? अरे टिफिनिया में यार 5-5 रुपया होए। टिफिनिया में 5-5 रुपये होए? हाँ, अउ कहाँ बा? कहो, इतना दौड़ भाग के हम जा पूरा बाबूगंज चौराहा घूमत हो कि अंतु स्टेशन से लौटब तो हम जाए 5 रुपये पाउब टिफिनिया में हम। अब वो हइये बा हमरे लगे। चला ठीक है, रुका, जाते लेके आवे, देखी कै रुपये बा हम। जा देख। ठीक है साहब, हम पैसा लेके आवत है। हाँ, जा लेके आओ। साहब, ला। क्या है लाला देत, हाँ? साहब, एक हमारे भैया बहुत लुकवाए के रखे रहन साहब, 5 रुपया, 5 रुपया। 5 आ कि 2 या देखात है यार? नहीं, 2 ना, 5 आ। अब 25 रुपया हो गया साहब, बिजली बिल काट ले आप, जौन बचे बाद में जमा करब हम। अरे यार, तुम सब यार कैसे चूतिया बना रहे हो? साहब, चूतिया ना बनावत है। आजा बाबा मर गए, चिमनी जलाओ जलाओ, मोमबत्ती जलाओ जलाओ, तो 8 महीने से बिजली का जलावत है, तो 1,05,000 मा बिल आई गए, 25 रुपये बा। चला यार, पैसा देंगे परे, लेके आओ यार, पूरा लेके आओ, नहीं तो। नहीं, 25 रुपये बा का काट ले, जौन बचे हम जमा कर देब, ठीक है नहीं? नहीं तो भाई, वह हो जौन होत है, नाही तू लाते के देवता है, बात ही ना मनबे। लेके आओ बिजली बिल। भैया, हम कहा थे हमारे बिजली बिल ना बा, 25 रुपये बा, ये काट ले बस। 25 रुपये में क्या होगा? 1,05,000 बिल है, जा लेके आओ जल्दी। कहाँ पाई इतना पैसा जब ना बा हमारे तो? तो पंखा चलाते हैं, मोटर चलाते हैं, नहीं जानते बिल देना है? हाँ, बहुत पंखो देता कि काट ले, दिन भर 50,000 काटा थे, बताओ, ता लाइट जलावता है। लेके आओ जल्दी। बिना हमका ना माथा गांड फटी गया देता, पसीना से कैसे कुल अंधोरी पपरी पड़ गया है। जा पहले बिल लेके आओ। बिल उल ना बा। कैसे नहीं है? बिल ना बा, जौन हो जाइए भाई, काट ले। साहब, काहे मारा था फिर? बिल लेके आओ। बिल ना बा हमरे। कैसे नहीं है? बिल उल है नहीं साहब, जौन 25 रुपये दे, ये लग काट ले, बाकी अगले साल ले ले। लेके आओ जल्दी यार। ए ससुर, लागत है, उतना ना मानिए, हमका लागत है, हमका एक हाथ मारे ना, हमार बेइज्जती होए, चारों कहती गाँव वाले का कहिए। रुका रहा ससुर का पेट। लेके आओ भाई, ना है यार। लेके आवत है भैया, लेके आवत। लेके आओ। रो रो दौड़ाते हो तुम। रुका रहा ससुर का भाई, हम बताई दियन का। भैया, बिजली के बिल लेबे? और क्या? कितना? आया 1,05,000 दे। 1,05,000? ले 1,05,000। 1,05,000, ले, ले 1,05,000। 1,05,000 ले भैया। ले जा। उठ, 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 तो लाइनमैन के जूते से मारे, उठ सारे, उठ। नहीं भैया, बिल ना चाहिए हमका। कितना लेबे, 1,05,000? नहीं। ले 5 लाख ले, 5 लाख ले, ले 5 लाख ले। और दे? नहीं, हमका बिल ना चाहिए। भाग, भाग। एक बोरी मा 25 रुपये दे। भाग बोरिया बिस्तर निकल, भाग। तुका सारे नहीं के तो हम गांड न तोड़वा दीन तो कहा तो। तुका मैं पुलिस बुलावत है। गांड तोड़वाउब्या? गांड तोड़वाऊ। आवा ससुर, लाइन मैन गांड बनी है। ससुर राजा बाबा मर गए, देखता बेना हाँकत हाँकत। ससुर हमार गांड फटी है, 1,05,000 लिहा, आवा दे तो 10 लाख दे दी हम। भागिन जा सीधे, नहीं मारब के साथ तो गड़िया टूट गया जौन चप्पल। ससुर बिजली के बिल ले आए हैं। कहाँ कहाँ भाग जाता भैया? वीडियो में पूरा देख लिया ना, लाइक कर दे, कमेंट कर दे, चैनल पर नवा तो सब्सक्राइब कर दे भैया। फिर मिलेंगे किसी नेक्स्ट वीडियो में। बाय बाय दोस्तों।